जिए न भई राधा, मुए करें सराधा। बहुत सारे लोग श्राद्ध लाग गा है, माता पिता का पानी देत हाँ, श्राद्ध करत हाँ, उनका उ करत हाँ। अच्छा काम आय, मना नाय करत ही कि ना करा, लेकिन एक बात अच्छे से जान ल्या कि जब माई बाप जियत रहे तब उनके कदर किहे रहा। 80% लोग मिलिहैं जे जिंदा रहे पर महतारी बाप के हाल नाय पूछे, मरे के बाद बहुत ज्यादा अच्छे से क्रियाकर्म संस्कार करत हाँ और श्राद्ध करत हाँ। तो ई तो तू लोक रीति करत हा, लोगन का दिखावत हा, उनके बीच में आपन इज्जत बढ़ावत हा। अरे, जब वो जियत रहे तो एक लोटा पानी मांगे रहे तो देहे रहा हा। तो जिंदा रहे पा अगर माई बाप के सेवा किहे हुआ ना, तब तो यह श्राद्ध के फल मिले। और अगर जिंदा रहे पा पानी नाय दिहे हा, तो यह श्राद्ध के करे से कौनो फल नाय मिले वाला। बात सही होए तो कमेंट करिहैं। बहुत जने चनचनाए के गाली लिखिहैं, तो लिखत रहा, जौन सही है ओका बोले नहीं।